ए कद्दू क माई, सुनत हऊ, जात हई तंची बहरे हम। कहाँ, कहाँ चल दिहा तू? अरे जात हई तंची बहरे, अब्बे आवत हई। कहूँ, कहूँ हिल्या ना घर से, बताई देत हई, कहूँ जाए के नाहीं तुमका। देखत है, घर दुआर कस भय बाटे, तोहरे नाहीं देखात बा, आँखी फुटला पड़ गवा तोहरे, आय? देखत है, दीपावली मूड़े पे आई गे बाटे, अब चारे दिन बचा बा। ई नाहीं कि रंगाई पोताई कराई लिया घर का ये। अरे हम का साफ सफाई करी रे मोटकी, तै तो वैसे पोती सोती डारत है। हाँ, और का, हम पहलवान भइन हई, बज्जर के जांगर हमरे भय बाटे, सारा घर हम पोती डलाउब अकेले। और तू चला जेबी में हाथ डाल के घूमा। लवंडी का, का लवंडी? अरे तो हम तोका कहेन है कि तै पोत, काहे पोतत है? त का करी, जब हमरी आँखिया से नाहीं देखी जात तो? ऐसे कुल गन्हात बा, चाटी नात बा, कहिए का कहिए, थुकिए ना तोहरे मुँहा पे। ना तो बहुत झाड़ पोछ के निकरत है। और दुआरे से गन्हात रहे। नाहीं कहते कि चार ठी मनई के नहीं लगाई दिए, पोती पात के बगल होई जाए। हाँ, खजाना धरा बा ना, खजाना, जौन तू लइके आ हऊ नैहरवा से, वो दइके पोताई लेई। अब का करबू तू? बैठे बैठे खाबू? जब हमका पैसे दइके कुल काम करावे के बा तो तोहार आरती उतारे ताई लइके आ हई। अब मनाई लिहू करवा चौथ, जौन मनावे वनावे के रहा तुहका। ऐसन फैशन जितना करे के रहा कुल किहू। अब चुप्पे चाप माई के पूरा घर लीप के और पोत के बराबर कई दा, जौन मिले गोबर माटी। हाँ, हैया कटऊ, गोबरे से लीपिन जाए हर साल। तोरे और कुछ तो जुरे ना, दलिद्दरे के। अरे मोटका, हमरे कहे के मतलब जौन मिले ओसे लइके पोत डाला धीरे धीरे। सब जनी मिलके पोत देबू तो पोत होई जाई दू चार दिन मा। काहे? तोहरी आँखी हमरे सन देखाई था का, और केउ नाहीं ना घर मा? इतना बड़ा घर हमरे सब अकेले पोती डराई। हाँ तो रहे दे पोते का, कौनो जरूरी ना ना पोताई पोतावा करे का। अरे तो रहे दे पोते का, हम कब कहेन त पोत पात जाई के? अबे पिछले साल तो पोताए रहेन है, कौनो जरूरत नाहीं ना। तुका का जरूरी रहे? तुका तो कुछ ना जरूरी बा, तुका केवल पेलब जरूरी रहा थरिया थरिया भर के। घर दुआर रंगना चंगना नाहीं जरूरी बाटे। एक दाँव साल भरे त्योहार आवत है, दिवाली के इतना बड़ा, तोको कहत है पोतबा सोतबा न करे हम। अरे तो महारानी, सबे त्योहार तो एक दाँव आवत है साल भरे मा, चार दाँव थोड़ी आवत है। हर त्योहारे मा, हर त्योहारे मा तू एक एक नखरा बनाए रहत हू, साल भर के त्योहारा, साल भर के त्योहारा कहि के। अच्छा, तू बुद्धि से हीन हया का? तोका नाहीं पता बा दिवाली केतना बड़ा त्योहार हुए? हमार मनई साफ सफाई, लीपा पोती सब कुछ करत है। हाँ, तो ठीक बा, तै लीप पोत डाल कुल, ज्यादा भाषण न दे हमका। और का, हम लीपी पोती और तू जेबी में हाथ डाल के चला गुंडेबाजी करा। हाँ, तो जौन 60,000 का खर्चवा कराऊ है भाई करवा चौथ महिया, ओकर काव? तो खर्चा कइके हमरे ऊपर कोनो एहसान नाहीं करे है, हमहू नौकरियन की नाईं खटत रही थे ही। और सुना, तू रुपया खर्चा किया है, तो महू पूरा दिन उपास भूखी रहन है। तो कही भी एक घंटा भूखा रह जा, तो बुखार जूड़ी कुल आई जाए। वो एक दिन नवरात्र में भूखा रहा है, जाए के डॉक्टर के यहाँ दौड़त दौड़त जीव लाग जाता है। कुल कुल करम होई गया है एक दिन में। रह जा एक आध घंटा बिना खाए पिए, बिना पानी दाना के, तब पता लग जाए। आ है बड़का 60,000, 60,000। अच्छा का कह दिया, मारे हैं संझा सुबेरे कान थेथर कई डारे हैं। एक ठी लावा कापी में लिख दे, 60,000, 60,000। संझा सुबेरे बैठ के उहे जपा करा। जा, और मनसेधुअन से पूछ ला, कितना रुपया खर्चा करा थे अपने मेहरारू ताई? बड़ा है, 60,000 के ऊ लगावे। सब तो अपने मेहरारू के 15-15 लाख का हार बनाए हैं, हाँ, और 15-15 हजार के लाए लाए लहंगा साड़ी सब देत हैं। यही इतने में मारे हैं, कान थेथर कई डारे हैं हमार, करेजा पाका हो गया सुनत सुनत। लेकिन तोहरी की नाय, तोहरी की नाय सब मनसेधू नाय रहते कि जब झगड़ा करी, लड़ाई करी, तबे तोहरे पैसा निकलत है। सबका मनसेधू है, खुशी खुशी लइके आवत है, ऊपर से गिफ्टो सिफट देत है। हाँ, हाँ, तहूँ पूछ ले केहू मेहरारू से, तोहरी केतना पैसा केहू नाय फुकावत, जितना हमार पैसा फुकावत ही। हाँ, हाँ, दूसरे के मेहरारू तुमका बहुते नीक लागत ही। मेहरारू ना मनई धारन रहत ही, जानू, तोहरी के नाय करकसा नार मेहरारू तो हम कहूँ जीवन में देखबे नाय किहन अपने। अरे तो हमहू नाय देखे है तोहरी कस विधाता। अच्छा महारानी, तोहरे आगे हाथ जोड़त हई, अब शांत होई जा, अपने चौरी पे आई जा, तुमका जवन करे के होए करा, अब हम जात हई अब। बताइ देत हई, जा कहूँ मनई मजदूर मिलत लइके आवा, पूरा घर वर पोताई डारा उनसे। अरे, तोका कई बार बताई हम, आय, कि हम पैसा देके घर न पोताए पाउब। तोका पोते के होए पोत, और न पोते के होए न पोत, करकच न कर। तो मनई मजदूर से पोतावे के रहा, तो तोका का करे लइके आइन है? का कहत है दहिजर के पूत, आय? हमका मतलब कि लइके आया है तू घर पोते के ताई? हम घर पोते वाली तोरे नजर में देखात हई? का दुलहिन? अरे कलर वलर करे भऊ कि नाय बहिन? हम सोचा कई के निमका चला घरहू के का ठुक काम वाम कइला। ए बूढ़ा, बताई देत हई, महतारी पूत मिलके हमार मूड गरम न करत जा। गजब, गजब कचवाई दे है हमका तोहने रे। का करी हम? अरे बहिनी, मन कहत बा घर दुआर छोड़ के कहूँ डोली जाई, जानू। यस बहिनी, हमार जियरा कचाई गवा इन्हने से। देखियो, ना कुछ करन, ना कुछ धरन, सुबेरे से लागी है हम, फाय फाय करत हई। अरे अब भतार काटा, अउते ले मा शुरू हुआ थी। ए अम्मा, हम तो कहत हई जा अपने बिटियन खिया चली जाओ, और नहीं के देखियो, नहीं खिया रहियो, वहीं तहार जियरा जुड़ाए, अब और तो कहूँ जुड़ाए नाई। भतार काटो, घुघटाहा, हलवाई के बिटिया, पियारे के माई, तुरंते हमरे बिटिया आँखी देखात तोरे सबके, उन्हीं के ऊपर चढ़त दौड़ के। बिटिया तोरे छाती बैठी हई, काहे चली जाई अपने बिटिया खिया, काहे डोली जाई? आय, कुछ दया है हमरे बिटिया खिया जौन चली जाई? घर दुआर तो कुल हमार हुए, तोरे खिया आई हम, भतार काटो नहीं के। देखा अम्मा, सबेरे सबेरे करकच ना करा। हाँ तो का कइ लेबे रे घुघटाही भतार काटी हमार ते? तहार महतारी बहिन इहे तुमका सिखाई भेजे हई? अमारपन सीख के आ हऊ, पराने के माई। ना चौ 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 जब देखा तब जुटी रह जाती सब जनी हमरे जीव का कई जनी है। यही में ध्यान रहा 24 घंटा। कामे बूतन ध्यान ना लागत इनके सबके। नहीं तब दुई कौर खाना पानी ना नसीब भई बा इनके सबकी जाती। बेचारी छोटकी दुल्हनिया हमार अकेले जुटी बाटे, खा पानी कुल बनावत बाटे। और ये सब यहाँ पंचायत नाधे रहा थी। ए बूढ़ा, छोटकी दुल्हनिया के बहुत तोका फर्क पड़त बा। और जब हमरे सोना अकेले पूरा चौका बर्तन खाना पीना करी थे, तब तोका फर्क नाहीं पड़ते। लेके आए बाटी ना दहेजवा, उहे दहेजवा, दहेजवा बोलवावत बा तोरे मुँहा से। बहुत जियरा कचवाई दे हऊ, बहुत जियरा। अरे अबहीं तोरे सबके बदौलत नाय हई हम। हमार धोती लुगा तोरे सबके हाथ में नाय ना, अपने मर्दे के भरोसे हई हम, मर्दे के। जहिया तोरे सबके बदौलत होई जाब ना, ओइ दिन एक रोटी, एक रोटी तोरे सब ही न देबू हमका। ए अम्मा, तहार पतोहिया बने चुने धरे होई, जा चुप मार के दुई कवर खा, का करे हियां बाजती हऊ। तू जुल्फाहा बोलू ना बीच में, बताई देत हई, नाय पकड़ के तहार जुल्फी और खींच लेब अब्बे। जय जनी हऊ सब दयू करची हऊ, दयू करची। सब जनी हमार जियरा यस जुड़वाई देउ, यस जुड़वाई देउ, बस दुनिया में केहू के पतोह न जुड़वाए होइहैं। कब्बो नाय, कब्बो नाय काटी खिलावा, बुढ़िया के मुड़वा तंची एक बूंद तेल धरी, मुड़वा उड़वा फाटत रहत है। सारा दिन बहिनी हम लाग लपटियान रही थे, बैठी त नाय एक्को मिनट। जानू, उचित है, जौने कुछ बिलाए ना पावे, जौन कुछ गिरा चुना रहत है, सारा दिन हम बीना पछोरा बटोरा बहारब लगाए रही थे। और इनके सबही घरे में कुचरी, कुचरी बहिनी नाय डारे तैयार हैं। गन्हात रहे घर जैसे गु, जे आए गाँव देश का टोला मोहल्ला के मनई, बहिनी थुक के ओरवाई देत है कि मारा फलाने पतोहिया ऐसी हैं, घर दुआरी में के गन्हवाए रहत ही बहिनी। कब्बो, कब्बो नाय बहिनी हमका केहू जनी पूछत जाती। अब्बे हम मरे जिए लागी खटिया पर जाई मुँह बाई के। एक गिलास बहिनी, एक गिलास पानी ना भतार काटिन पूछे आई हैं कि अम्मा मरती हो कि जियत हो, ले पनिया पीला। जानू, कौन आस भरोस करी इनके सबके हम। अब केकरी ताई हम फाय फाय कइके मरत हई, हम खुदे पागल ही होई, हमका कुछ करही कराए चाही। ए बड़की जिज्जी भाई, जल्दी जल्दी पेंट वेंट लगावा, जानू कि नाय, हम खड़े खड़े कब से गरुआत हई, मूड़ उड़ हमार लाग झनझनाए। तो बूढ़ा आधा दिमाग चाट ले हई और आधा धरे धरे चाट उठत बा। बस ललकी बस, 2 मिनट रुकी रहो, बस लगाए भए हई। केहू के बहिनी तंचो दुख तकलीफ होत है, हमसे बर्दाश्त नाय होत जानू। कुकुरियन की नाय दौड़े लागित है कि कौने विधा आराम मिले, कौने विधा आराम मिले हमरे भैया बहिनी का। अब भैया बहिनी जौन में है, ये हमका चूल्हू लगाई दे, भकर भकर बर जाए। अब बहिनी हमरे जीव में तंचो सांस नाय छोड़त गए जानू, तंचो सांस नाय ना इनके सबके प्रति। अथी हम केवल कुकुरियन की नाय फाय फाय करते रही थे, आँखी सबरे दिए कि नाय जात कुछ वन दिया बोल देई थे बहिनी, और सबके लाए उठत गाड़ी तक। कौनो, कौनो बहिनी सिर जे संभाले वाली है ना जानू, कौनो। तीन मिला है, तीनों मिला वैसे है। एक ठे वह छोटकी आए बा बहिनी, वही के आस भरोस बा, वह बेचारी सीधी साधी बा बहिनी, दुई कौर बने बने दियत है, चाह पानी मूड़ दिए हमार सब करत है जानू। सब ही बहिनी घर फूक, घर फूक बहिनी तमाशा करे वाली है। का रंडीवन पतुरीवन की नाय सज लई है, टोट रंग लई है, चल गई है बैगा टांगे, नाय पूछे के बा माई से। यह पूछे कैसे? जब हमका कुछ जनिहे तब पूछिए, हम तो कुछ होबे ना करी। इनके बाप खिया सब ले ले आए रहत गई घर दुआर खेत बारी कुल, वही पे बेलसत ही हैं, हमार तो कुछ होबे ना करे।